कहो झिनकन के दुलहिन, आखिर अतना उजियारा होई गवा, घाम निखरि आवा, कब खबवा वबवा बनउबू, आय? अरे मम्मी जी, आज मैं नहीं बनाऊंगी, आज मेरा पैर दर्द कर रहा है और मेरी कमर में ना बहुत ही तकलीफ है, मेरी कमर बहुत दर्द कर रही है, इसलिए आज मैं जो है धूप ले रही हूँ। मैं सोच रही हूँ आज ननद रानी जी बना दें, बहुत अच्छा बनाती हैं चंपा दीदी जी खाना। इनका भतार काटो क देखा, चंपा दीदी बढ़िया खाना बनावत, चार रोज आए न भा, अब बिटिया क हमरे परसन ताप करब शुरू कइ दिही। उछिन्नी काटो। अरे मम्मी, रहै दिया, रहै दिया अम्मा, इनका बोले जानी। हम आई है, जानत यहाँ हमका आपन दिन काटे का है दिन अम्मा, हम बनाई लेबे अम्मा, लेकिन लड़ाई झगड़ा ना करा सास पतोह अम्मा। अरे मम्मी जी, जब दीदी हाँ बोल रही हैं तो आपको क्यों परेशानी हो रही है? आप क्यों इतना टेंशन लेती हैं? दीदी जी बना देंगी आराम से। क्या करना है, खाना ही तो बैठ के बनाना है। कौन सा उनसे मैं जो है कि वो गोबर से लिपाई करवा रही हूँ, कपड़े धुलवा रही हूँ कि उसमें मेहनत है? हाँ, फलाने क नानी, राम दुलारे क नानी, तू जौन यहाँ ना बोले तुमका बहुत आवत है, ढक्का जौन तू आँख लेहे यहाँ, तोहका बोले बहुत आवत है, जे न जाने उ तुमका समझू, तुमका रहत है, हम तोहरे साथे बैपरत है, जानत नाही, तहर हिंजू में पानी डावे के नाही मन कहत। बिटिया आए के देख लिहू, बस जान ले तोहरे बीमारी शुरू होइ गई, पिरौंधी होइ गई तू। तू अब रोज परी रहबो, कहियो तहर गोड़वा पिराए, कहियो करिहैया पिराए, कहियो मुड़वा पिराए, कहियो तहर गंडिया पिराए, ऐसे तोहरे रोजे लाग रहत है। खाने बनवे के बा, और का करे के बा? वके 8-9 महीना के दहरा नजदीकान बाटे, और जौन है बैठ के तुमका बने बने पेलावे है, और तू जौन है छूछा छैया है, तू ना बना सकती। मम्मी जी, ज्यादा गाली मत दीजिए, ठीक है ना? आपके मुंह से गाली अच्छी नहीं लगती है, और आप ऐसे ही जद्द बद्द बोलती हैं ना, तो फिर मेरा जो है पारा हाई हो जाएगा। हे अम्मा, रहै दिया लड़ाई का, अबे भाई पटीदार सब सुनिहैं, का कहिहैं, बिटिया आए बा, इनके घर मा करकस शुरू होइगा। रहै दिया अम्मा, रहै दिया। नाही बिटिया चंपा, तू हमका ना हरका, ये ऐसे मूड़े चढ़ी हैं पूत काटो। ये जौन है, आए दिन ऐसे जब से उतरी हैं, हमहू के एक रोटी ना बना के देती, ऐसे तोहार बाप रोज जौन है, आए दिन संझक बिना खाए सोवत है। उनका आदत यह संझइन खात है, और मनाए मजाल है कि ये सूरज डूबे जौन है, खाब बनाए के धई दिए। ये बनावत ही है अधरतिया, अधरतिया के, जो 10 बजात है, तो इनके जौन है, रोटी तावा परत है, ये मेर के यहाँ है। क्या करूं, मैं तो इस बुढ़िया से ना पक चुकी हूँ, पक चुकी हूँ। ये बुढ़िया ना मेरे को खा ले रही है। जब से मैं इस घर में आई हूँ ना, मेरी तो किस्मत ही फूट गई है, एकदम से बर गई, सुलग गई मेरी किस्मत। हाँ भतार काटो, तोहार किस्मत ऐसे फूट गए। आ कह दे होतू अपने माई दादा, चली गए होतू कौनो आने भतारी खिया कह दे होते। आ का जरूरी रहा हमरे बेटौना तुमका पसंद करे का? तब तो किहू भतार काटो लव मैरिज, किहू लव मैरिज। अब लव मैरिज किहे यहाँ तो का बने खाऊ बन करबू, तुमका बैठे बैठे हम बने पेलौबे। अरे अम्मा, रहै दिया गरियावे का अम्मा, जैसे तहार बिटिया वैसे यहू केहू बिटिया होए अम्मा, गारी गलौज ना दिए चाहिए अम्मा, रहै दिया। हमहिन बने लेब का हम छोट के होई जाबे? रहने दीजिए ननद जी, आप मत बनाइए, मैं ही बना लूंगी। लेकिन देख लो आपकी अम्मा कैसे बोलती है, इसी तरीके से मुझे बात करती है, ये गाली गलौज बहुत देती है और इसी गाली से ना मुझे बहुत गुस्सा आता है, क्या करूं? अरे भाभी, रोवा ना, अम्मा के बाती के ना लिया जानू, अम्मा के बाती के लिया ना। और चला तू जौन है अपन करिहाइन, चला तोहे तेल वेल लगाए दी, और हम खबो बने लेब भाभी, तू घबरा ना। मिली है ऐसी सासू दैया केहू के ना होए, मिली है ऐसी सासू दैया केहू के ना होए। रोज रोज रोटी हमी से बनवावे, रोज रोज रोटी हमी से बनवावे। मैं बेलत बेलत हारी दैया कहूँ गोली ना आवे, मैं बेलत बेलत हारी दैया कहूँ गोली ना आवे। मिली है ऐसी सासू दैया कहू के ना होई। मिली है ऐसी सास, मिली है ऐसी भाभी दैया केहू के ना होवे, मिली है ऐसी भाभी दैया केहू के ना होवे। टूटी फूटी मटकी से पानी भरवावे, टूटी फूटी मटकी से पानी भरवावे। मैं खींचत खींचत हारी दैया एक बूंद ना आवे, मैं खींचत खींचत हारी दैया एक बूंद ना आवे। मिली है ऐसी भाभी दैया। सूखी सूखी लकड़ी से हमें पिटवावे, सूखी सूखी लकड़ी से हमें पिटवावे। मैं रोवत रोवत हारी सैया कहूँ फर्क ना आवे, मैं रोवत रोवत हारी सैया कहूँ फर्क ना आवे। मिली है ऐसी सासू सैया केहू के ना होवे, मिली है ऐसी ननदी दैया केहू के ना होवे, है केहू के ना होवे। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और देखते रहिए।